कसो डब्बू, हेलो करा। हाथ उठावा, हेलो करा भैया। हेलो। हाँ, वो देखा भैया। तो भैया रे जय राम। तो भैया हम अपने घरे से निकल के आ चुका ही भैया हियाँ, विश्वनाथगंज लगत भैया जी, उसरापुर, उसरापुर। उसरापुर भैया, मतलब ये भगवतगंज के आगे है ना? हाँ। भैया भगवतगंज के आगे उसरापुर है, तो हम बैठे रहे भाई दुकान पे उधर। वो उधर भैया देखा था चाय समोसा, मतलब हम सब समोसा खाए बैठे रहे, तो इधर भैया अरे काफी लोग, हाँ, ये सब भैया कहेन यार अखिलेश भाई है, हम कहे हाँ, हम सब ही। कहेन भैया इधर आवा, तो हम सब भैया आइए, सब लोग इधर देखा खड़ा हाँ सब, और सब भैया वीडियो देखे वाले, सपोर्ट करे वाले भैया, सब जान ला, आप सबका प्यार दुलार चाहिए भैया, जौन की आप सबका मतलब सब पहचाना था भैया। अरे अब भैया उधर देखा सब चाय की दुकान है भैया के, इधर भी दुकान है, इतना लोग भाई सब यहाँ सब बाटे इधर। भैया आप सब बतावा कि वीडियो कैसे लगा था अवधी भाषा का अपन? बहुत अच्छा लगा था। एकदम दबाए के शेयर करा, पूरा यूपी बिहार में छा गया पूरा। बस भैया ऐसे सपोर्ट दे रहा भैया, हम आप सबके मतलब ऐसे बीच में ऐसे अपन अवधी भाषा में भैया कॉमेडी अच्छी अच्छी सब लावत रहा भैया, जान ला। बहुत मजा आवत आपको कॉमेडी देखे में। भैया कौनो गलती हो भाई पिछवाड़े आके मना कर दे, मतलब कमेंट में सब कुछ मना कर दे भैया। देखा चमड़ा जीभ है, लड़बड़ाई जा, थोड़ा उल्टा सीधा हो जा सकत है, ठीक है। तो भैया आप सब देखा था काफी लोग भैया रे आए यहाँ, आप सब फिर से दिखावत है। ये हमारे रमेश भाई समोसा खाए के दहाड़ा था एकदम चौराहा के। बहुत बढ़िया समोसा भाई बना रहा है, चाय पिए भैया की बहुत अच्छा है। आप सबको दिखा देते हैं, ये बगल के चौराहा दिखा देते हैं इधर। एक मिनट भैया, सब बाहर आइए, कैमरा वो साफ आइए। भाई ये देखा था इधर डम्बल के, कौन बता रहे चौराहा भैया? कौन चौराहा है ये? डम्बल किनारी। डम्बल किनारी भैया, उसरापुर चौराहा भैया, बगले मेरे बुआपुर भैया रिश्तेदारी है, वहीं आवा है। आज हमारे भांजी के बर्थडे है, तो अब वहीं चलते उधर का आप सबको वीडियो दिखाओ। और भैया लोग इधर यहाँ सब इधर भैया सबको हाय हेलो करत जा सकते हैं। हेलो, हाय। दबाए भैया सबको बोला, अवधी भाषा दबाए के शेयर करत जाला। लाइक करा, शेयर करा, सब्सक्राइब करा। हाँ, अवधी भाषा सपोर्ट करे सबके हो भैया। ठीक, ठीक भैया। भैया देखा, काफी लोग के भीड़ लग चुकी है भैया इधर। एक बार सेल्फी ले ली तो पहले। Thank you. ठीक है भैया, आप सब लोग बना रहा, बाकी के आगे वीडियो चलते हैं दिखावे। रास्ता में तो हम बनाए ना, अचानक हम भैया बतवैया ना रहे, हम कहे चुपके से चला जाते हैं, लेकिन अब भाई सब मिल गए हैं तो ठीक है भैया, आप सब ऐसे बना रहा ब्लॉग में, बाकी वीडियो बनावा जे। तो भैया आप सब एकदम चौराहे देख ले भैया, ये डम्बल के इनारा, किनारी। डम्बल किनारी भैया, उसरापुर चौराहा। और भैया ये वहीं भैया रे, या दुकान में भैया किहाँ गए हैं समोसा चाय नाश्ता किन भाई। अब चलता ही हम सब निकले भाई रास्ता में आगे। चला चली ड्राइवर गाड़ी स्टार्ट करा। तो भैया हम सब निकल चुका है, अब चलता ही भाई रिश्तेदारी है। देखा कैसे दहाड़ा दहाड़ा बैसाखी मुस्की मारे तो यार सबके हो। तो भैया अरे वीडियो भैया ना बना पाते भैया, काहे जानता है, ये तो ठंडी है। दूसरी बात भैया ऐसे कुछ काम आया भैया कि जान ले हम मतलब कर ना पावत ही। और जल्द हम आप सब बीच में एक दो दिन में जरूर जरूर वीडियो आए भैया। चमड़ा जी मैं बता दे लड़बड़ाई गया थे। आगे रास्ता भैया हम दिखावत है बैक कैमरा से। ये देखा भैया, हमरे कटरा चौराहा से सीधा विश्वनाथगंज के लिए जो रोड आवा है, यही रोड हटे। और हमका यहीं आगे से भैया लेफ्ट होई के है, ये यहीं से। ये देखो जौन भैया, ये यहीं से हमका लेफ्ट हो जाए के है। भैया हम सब पहुँचे वाला है मखनापुर, शायद हिल गया है बुआपुर। और भैया जो रास्ता आगे देखा था पानी वाला, यहाँ इतना पानी भरा रहत भाई, तो अब की सूखा है कुछ, नहीं देखी आओ जैसे लगा कोनो यहाँ गड्ढा उड्ढा है बहुत तगड़े। ये भैया घर देखा, बहुत अच्छा घर है। कावा खचवा में भरे हैं यार, चूड़ी उड़ी पे, चूड़ी पहिरावत है बोला आपने। ये सब भाई पहचान हम चेंज ना हो ना, ये चेंज होत रहते हैं। अरे गाड़ी बनवाए नहीं, घर धरे रही है, घर तक। मतलब पहचानिए, हमका कन्फर्मेंसी कह लेते हैं, ये नहीं है। क्या होते हैं? हाँ, वो लड़िया फटवा। भैया देखा, चार पाँच जने इकट्ठा होइ गए हैं, कोरोना का माहौल है, तब ये सब घेरे हैं। भैया, ये घर मेरे दोस्त के अटे, फोन करते हैं कबो कबो हमरे लगे, ना करते हैं भाई, ना करते हैं, झूठ बोलते हैं। ये भैया देखा था, रेहड़ी लेके आवत हैं। ओ रेहड़ी वाले, आओ बच्चो, बच्चो। जय राम दादा। तो भैया हम सब पहुँच चुका है एकदम भुआपुर स्कूल भैया। जय पहलवान बिल्लू बाबा, जय भोलेनाथ। तो भैया आप सब देखत हा कि रास्ता कितना अच्छा, कितना ही भैया सीधा गए नहरी लाए। और काका जय राम। जौन जंगल है हियाँ की। भैया सामने घर देखाता है, हमका यहीं रुकइ का है, अब आगे यहीं गाड़ी पार्क होइ जाए, बस यहीं रुकत है हम सब। भैया रे जय राम। तो भैया रे सब केक यहाँ लग चुका है। भैया आपको हम बैक कैमरा दिखावत है। तो भैया आज बर्थडे, मतलब हमारी एक भांजी है छोटी और एक भैया मतलब चाचा के लड़का है रिंकू। का नाम है उनका भैया? रिंकू। रिंकू ना? रिंकू है ना? रिंकू कहाँ आया बाटेन तो यार, तू तो आइया, आवा। ए भैया देखा, हमारे इनके भैया के आज बर्थडे है और एक छोटी सी मतलब भांजी है। आज मतलब सबके साथ में दोनों के बर्थडे है। और सब लोग तैयार होइ गया है, केक बिना लखा था मोबाइल पर। हंसा, कोनो दिक्कत नहीं ना, ये हंस चले, व्लॉग बनते हैं। व्लॉग बनते हैं, सब केक बिना लखा था, कैसे चलता है केक। और आपको हम बैक कैमरा से दिखावत है भैया। भैया आप सब देख लें भैया, केक तैयार है, अब बस तुरंत केक कटे वाला है। अब सब लगते हैं। असो डब्बू, हेलो करा, हाथ उठावा, हेलो करा भैया। हेलो। हाँ, वो देखा भैया, थोड़ा भैया लाइट थोड़ा कम है, बिना थोड़ा चेहरा सही नहीं है भैया, इनने की वो भैया सत्यम खड़ा है। ए भैया देखा, ए हमरे जीजा, उनके भाई, बगल में और सब, वहाँ सब बाहर अनियारे वहाँ, बाकी सब उधर खड़ा। ठीक है भैया, अब केक चलता है कटे, बाकी आप सब लोग बना रहा, तो आगे की वीडियो आप सबको हम दिखावा चलते ही। भैया देखा था, ये हमारे भैया भांजी भैया, इनके आज बर्थडे है और रिंकू बर्थडे है। एक जने ये बतावत हैं, देखा? आकाश यादव। कटे, केक कटे। हमें कैसे काफी यूट्यूब चैनल का आकाश यादव जो टेक्निकल के बारे में बताओ। हाँ, ये शिवम यादव हैं। ये शिवम यादव हैं। ले, ले। ले, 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 भैया, केक कटे वाला है, वीडियो से बनावत रहा फटाफट भैया, सब केहू आवत। फरुआ को आग ना काटे बिना। लाए तो दो। चाकू बोले है, हाँ? हाँ, या बस रखे। छीना ना करावा। रिंकू उल्टा खला। एक साल का ना है, भैया, चालू है वीडियो? हाँ, हाँ। ए, रिंकू उल्टा खला। भैया, देखा, मेरे भाई मोमबत्ती जलावत, हाँ। अब केक कटे तुरंत। ये पैसा। ए बेटी, कैमरा ना, एक हाथ है हमारा भैया। पीछे ना पड़ा, पैसा जा, जा। ये पीछे। ये है, अब एक बुझावा जे। ले के ऊपर जा फिर। तो ये फ्लैश होता है, बंद कर। फूका, बिट्टी फूका, कैसे बिट्टी फूका? बिट्टी तू फूका। हाय, हाय। बिट्टू कटावा। बिट्टी काट। अपना राजू भाई किंग, राजू भाई किंग है अपना ही। ये अपना छोटू भाई किंग। भैया, सब देखें, ये फ्लैश तो बंद करें यार। कट चुका है। फ्लैश ना दिखाता है का यार? देखा हमारे चाचा, इनके पापा, हमारे चाचा और हमरे मतलब जीजा के चाचा। अब केक काटे हैं, काटा चल भैया, काटा हमारे पापा केक खियावा। नहीं। हम केक खियावा, काटा। एक बर्थडे रहा का यार? ये तो बहुत शरारती लौंडा है, बहुत शरारती लौंडा है। इधर अपना खाए, बाबू खियाए अपने। बस कर पागल, खिया दे। हाँ? अम्मो खिया। हाँ, तू जा, या बात कह ले। मैडम जा तू। अम्मा खिया दे। या, इनके सहयोगी यहाँ ऐसे, इनसे तो बात करा। भैया, तो देखिए, हाँ। केक कट चुका है। आपको केक, अरे, वो देखा, कल वायरल कर देगा ये। कल ये वाला देखा होता भाई, यूट्यूब पे देखा। अरे यार, हो गया यार। किनारे से। के रहा यार? ठीक है ना? जा बाबू। मतलब, बोल के चार को ले ले, ले ले, ठीक। ए बाबू, ले। ले ले पैसा। ले, अब ना ले। पापा। अरे यार, यार।